हाँ मन्ना लाल। मुंशिया बहुत मारत है, एका कौन बताई ऐसा कि जो कि बहुत स्कूल में चले के बाद अगर मारत ही ना तो इनका पैसा उधार ना ढोए के लेत है। ये हाल ये है। अब का जानता है, मुंशी बहुत हरामी है सार, एका जानता है का? पानी मंगावत, जानता है का करत है? पनिया मंगावत है, कहीं धोए के लाया बढ़िया से, धोए के नहीं। आज वही गड़हिया से आज ओकर पनिया दीन, पनिया दीन जाई। छुच्छू कई के मिला दिए। चला, वो चली जा फिर। बताया ना कौन से नहीं देख। आज बहुत जड़ात है। चली देखी यार, पढ़ाऊ यार आज स्कूल गए कि नहीं। चली यार, पढ़ाऊ घरे में देख ली, स्कूल गए। कसो पढ़ाऊ, का बा सोफी? स्कूल आज चले के विचार में नहीं है का यार? का हो? ई बतावा। हाँ? ये आज का साड़ी वाड़ी लपेट के आवा? अरे यार, जड़ात है, साल सब धो उठी आए, अम्मा के हमरे धोती रहा, वही लेके चला है। अम्मा धोती उठा ले? हाँ यार, बहुत जड़ात है यार। कहा थी? चला आवा, चली घर वाले तो जानते हैं, स्कूल हुआ है। हाँ। स्कूल जाता है। हाँ। चला रास्ता में चल कहीं बगियो में खेला जाए। चिब्बी। एका, एका। चला, चला आज खेला जाए। हाँ जी ना? चला आज ये बगिया में खेला जाए। यार, बगिया टांग ले दे हम हो का? अम्मो बप्पा कहिए हमरे बेटवा रंग है स्कूल। स्कूल गा यार, बगिया टांग ले दे यार। बाबा, हम तुम खेला जाए हुआ। बगिया टांग ले दे। आ छुट्टी के बाद फिर चला आवा जाए। हाँ, वो छुट्टी बारा, छुट्टी में का चला, बगिया में चले, वही अमरुद वाली। हाँ। अमरुद बगिया में चल के आराम से दोनों भी खेला जाए, चिब्बी, और स्कूल में चलाइन के नहीं यार। चलाइन के नहीं यार। और यार, आज बहुत ठंडियो परत है यार। हाँ यार, हम जड़ात है यार। जड़ात है ना, ले तू ओढ़ ले, ओढ़ ले। ओढ़ा ले। हाँ, ओढ़ ले। चल। चल, चल, चल। देखा, हमरे में आऊ है। या। या, या, तुम या। या, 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 या। कानून खड़ा करे, या, या। ई देखिए, कहाँ खरीदे है? अरे, का हमरे मौसी लाई। मौसी? हाँ। अरे यार, बहुत नीक लागत है। हाँ। मगर ये पीछे टांगे बजाय अगवा टांगे यार। अरे, अगवा ही टांगा जाता है। अगवा टांगे? हाँ, बहुत जड़ात है यार। हाँ, वैसे मान रहे, ऐसे, ऐसे तक चल भाई। चला। अरे, स्कूलियो पहुँचे वाला ही, मास्टर वो इंतजारो करतो है यार। अरे, समइयो देख ली तो लेटो होता है, पेलबो करिए भाई मास्टरवा। तो स्कूल चला जाए, खेला जाए। खेल, आवत है, खेल खेल लेवा जाए ना? खेल लेवा। चला। बा, दे, दे, दे। बस, तो उस्ताद धई लाई थे। चल, का खेली जाए? चला, चिब्बी खेल लेवा जाए, ऐसे लेवरी भचक। हाँ, चल। चला। चल, तहीं बना। बनाओ। उच्चुक बुच्चुक। देखा, देखा। इया हमार लुल्लू। लुल्लू। हाँ, इया हमार कुल्लू। कुल्लू। हाँ, एक लुल्लू, तू जाबा कि हम आउब? जे आउट होई, ऊँच चल के नींबू खवाई भाई। नींबू खवाई। हाँ, नींबू चला। चूरन वाला जो आवत नहीं, हाँ। राम फिकरवा बेचे। हाँ, हाँ, हाँ। वही दुकनिया। चला, चला, चला। चला, चला तो जीतो तो हम फीता कस ली तो। चल। चला। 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 अरे यार, पढ़ाऊ का निकाल। अरे यार, सोफी लाल, तू आगे आ जा। पढ़ाऊ यार, चला यार। अरे यार, यार, पढ़ाऊ तोहार सब गंदा कई दे कपड़ा हमार। हमरे अम्मा धोए ओए के बढ़िया नवा नवा देहे रही ना यार। अरे अम्मा धोए दे, हमका अपने हाथे धोए पर दे। यार, पढ़ाऊ चल, यार, फिर चला से, जल्दी, जल्दी। फिर से चल। खेला जल्दी नहीं, हम मौसी का इंतजारो करत है। चल, चल, चला। चल, चल। चल को, चापा को। का नहीं का, हम कूदत हा। पढ़ाऊ चला। का हम ना खेला, चला स्कूल। चला स्कूल, चला। चला स्कूल चली। हम ना खेला था। बस, बस, जाना पढ़ाऊ। चला स्कूल। चला। पढ़ाऊ? हाँ। चला। चौकीलाल। चला, चली स्कूल। चल। चल। चला, अब मुंशी बिगड़ झक तो होई। चुन्नू। हाँ भाई मुन्नू। चला, नहीं तो आज मुंशी जान डाल लेटा होई गया ही, मुर्गा बनाए के मारी, मुर्गा बनाए के। अरे मुर्गा बनाई तो आज तू मुर्गी बन गया। हाँ। तोहरे चक्कर में लेट भा सब। चला। कहाँ चुन्नूलाल? हाँ मुंशी जी। कहाँ रहे अबे तक? मुंशी जी ठंडात रहन ही बरे लेट हो गए थोड़ा नहाए वहाए में। चला ठीक है, चला बैठा जल्दी जल्दी। अब मुन्नू लाल तू हो? मुंशी जी, हम गए रहे केचुला खोदे, कटिया लगावे रहे, एक बार देर हो गई। केचुला, स्कूल आओ तो केचुला खोदे जा रहे हैं। चला, अगर पढ़े को तो रोज केचुला खोदे ना जाए, रोज टाइम से आके पढ़ा, नहीं तो जिन आया बिहान। चलो ठीक है, मुंशी जी, गलती हो गई, अब ना जावे। आवा, स्कूलिया पहुँचे वाला ही। मास्टर, जब मुंशी जी पूछिए कहाँ रहत देर, तो बता दिए, "मुंशी जी, हम ठंडा था, का करी?" बतावत, काँपत काँपत तो आवत है, रास्ता में तीन जगह तब आप के ऐसे ऐसे। हाँ, चला। ना? हाँ। तेरी बताओ जी, खेलत कूदत रहे। चल। का रे पढ़ाऊ? चल। आज यार ठंडियो बहुत तगड़ा। बहुत यार, आज बहुत कड़कड़ाहट आया। अब मुंशी जी तनी घामे हुए नहीं पहुँचे। वाह, चुन्नू मुन्नू ला रहे, पहुँच यहाँ अपने से पहले आ गए। अरे यार, चुन्नुआ गुटखा खाता है मुंशी जी के लगे, देखा था। अरे मुंशिया, मुँह करे, चुप्पे चुप्पे गुटखो खा लेता है। हाँ, लेता है, अरे वाह, वाह। आवा चलिए। मुंशी जी। मैं कमीना सा मुंशी जी। कमीना का है? मुंशी जी जो स्कूलवा के अंदर एक बात का बोला थी? May I come in, sir? अरे वही मुंशी जी, कमीना, कमीन, वही एक है यार। चला ठीक है। मुंशी जी। हाँ। नमस्ते। नमस्ते, नमस्ते। कहाँ थे अभी तक? अरे मुंशी जी, आज बहुत जड़ात है, बच्छो में आवत आवत हम सब काँपत है, तीन जगह आगी बारे तो आए नहीं तक। तो कपड़ा पहिर ले रहा। अरे पहने तो ही मुंशी जी, एक ओढ़ ले होता, साल ओढ़ लेके देखा यार, जैसे सौफी लाल ओढ़ के आवा है। ये तो अपनी अम्मा की छाई ओढ़ के आया। हम तो अपने अम्मा की छाई ओढ़ के, छाई। चला ठीक है, बैठा, चला। बैठ जाए गुरुजी। हाँ, बैठा। चलो बैठो, मुंशी जी का। छैया को ओढ़ ले। छैया भाई। मुंशी जी। हाँ। का पढ़उबा आज? चला पहले अटेंडेंस दे। हाँ, चल मुंशी जी बोला। चुन्नू लाल। May I pregnant, sir? हैं? ये प्रेग्नेंट का है? ऊ का कहा जी मुंशी जी, हम नहीं जाने तो का। Present sir. Present Munshi ji. अच्छा ठीक है। बैठिए मुंशी जी। हाँ बैठा। मुन्नू लाल। मुंशी जी डेट। डेट का हुआ है रे? का बोला थी वो का, हमको याद नहीं है मुंशी जी, हम बिसर जाए थे। ई डेट का बाटे? का कहा थी, हमका याद नहीं है मुंशी जी, हमके पता नहीं आई। अरे प्रेजेंट सर, यस सर, ई तो सुने रहे, डेट हाँ, हाँ, हाँ जी, हाँ, हाँ, मुंशी जी, सही कहा था, सही कहा था। भूल जाए मुंशी जी, हमका अब बिसर जाए थे हम। तू का आज बताओ, आज बात ना बिसर में, बैठा। ठीक है मुंशी जी। पढ़ाऊ लाल। यस सर, मैं स्कूल में आ गया हूँ सर। ठीक है, बैठ जाओ, बैठ जाओ। सौफी लाल। जी सर। अरे, तो हमें खोपड़िया पे कहाँ चढ़ के आवत है, वही ठैया से नहीं बताए पाया? अरे सर, हम कहे कि तोका खड़ा हो दिखाई दे कि यहाँ नहीं। हाँ, तो हुआँ बैठा चला। सौफी लाल। कहा तई पढ़ाऊ? हमारे यार होमवर्क पूरे नहीं है। नहीं पूरा। ए सौफी लाल। नहीं यार। अरे मुंशी जी बुलावत हो। मुंशी जी, कहा तई होमवर्क लावा, तो होमवर्क नहीं देखा, धुआं का करत रहा? मुंशी जी, अब हमार पेनिया नहीं मिलत रहे, वो गोंदिया, वो हेराई गया ना, गोंदिया जौने से बोर के लगावा जात था। तो तू ले ले होते, अब पढ़ाऊ लाल से नहीं ले पाया? मुंशी जी, पढ़ाऊ लाल हमका देबे नहीं करते हैं, गोंदिया आपन नहीं देते हैं। तो मुन्नू लाल से ले ले होते। मुन्नू लाल, तोरे पास हुआ है का? का? गोंद, गोंद। मेरे पास कौन गोंद होत है? चला ठीक है, सुना, जा ले, मुंशी जी। जा ले ले, सौफी लाल के लगे जा, हम देवा देते। सौफी लाल। हाँ मुंशी जी। सौफी लाल के तइके जा दे दे वो। का? इनका दे, ये पेन दे दे, इनके लिखा नहीं काम करे यार। मुंशी जी, आज रात में निकाले नहीं। अरे मुंशी जी, भैया बाहर है ना, दूध पे। मुंशी जी, कहा के मतलब आज घोरे नहीं, घोरे नहीं। मुंशी जी, चकवा आज हमारा चूहा उठा ले गया, तो आज संझा को भूख के घोर नहीं पाए, तो मैं दी कहाँ से इनका मुंशी जी? मुंशी जी, चेक कइला? हाँ, जा, का चेक कइली है? मुझे लिखे है कुछ? हाँ मुंशी जी, या काट तोड़ दे। या कबूतर लिखत रहे, कबूतर लिखत। कबूतर लिखे थे कि पूरा लिखे का है? कबूतर के लिखे है? मुंशी जी, कबूतर लिखत रहे, खरगोश का हम लिखाबे न करब, हमसे बनते ही नहीं रहा, खरगोशवा कहाँ कैसे बनत है। यह देखा खरगोश लिखा है ना, ये तो देख देख बनावा। चला, देख देख बनावा, ले। चला मुंशी जी, मुंशी जी आज हमका खरगोश बनावत हैं यहाँ। अब खरगोश यार कैसे रहत है? पढ़ाऊ लाल। हाँ, होमवर्क दिखाओ। मुंशी जी। होमवर्क लावा अपन। ए, रतिया में आज हम यही बनावत रहे, रतिया भर बनाए। आज मुंशी जी हमरे ऊपर खुश हो जाएंगे। हाँ, आज लंडुरवा बांदर बनाए के है ना? हाँ, वही। हाँ, लंडुरवा बांदर क्या बोली? मुंशी जी। ई होमवर्क, अरे मुंशी जी, आप दबा नहीं। मुंशी जी काहे मारे हमका? ई होमवर्क है तोहार? अउ का मुंशी जी? ई कॉपी, किताब या कि होमवर्क है? ई तो किताब या देखावता है। अरे मुंशी जी, हम रतिया में अंधेर रहा ना, सामान नहीं पाए। यही रतिया में हम लंदुरवा बंदरवा बनाए हैं। ई बंदर आटे किताब में छुपा गए, छपा अपने आप से कि वहाँ तू बनाए है का? अरे मुंशी जी, रतिया में हमका अंधेर रहा ना, हमरे समझ में नहीं आवा। तो हम का करी, तू पन्नवा उचारे, हम कहे लावा रतिया में गोच दीना। मुंशी। लाल, तोरे घर में बत्ती उत्ती नहीं है का? कहाँ आया गरीब मनई है, तुम बताओ अच्छा बच्ची बच्ची। चला अच्छा भाई, दिन है, चला। अबे एमा देख देख कॉपी में लिखा, पूरा करा जल्दी। हम तो बंद भाई के नहीं पढ़ाऊ लाल, ये का हुआ, ये मुंशी जी लाग लगाए ने आए। रुक जा। पन्नू लाल। हाँ मुंशी जी। होमवर्क लावा दिखावा। ई बैग हमका कहाँ ले आवे देता है? ये देख लेना, जौन बनाए है ये में सब। तो का जनी कहाँ कहाँ से गदेल आए जात ही। अब इनका हम कॉपी खोली, बैग खोली, कॉपी निकारी तो देखी ये तरह तो गदेल है। ए, ए सौफिया। अबहिन मुंशी जी कुछ पूछिए ना, कभी ये जौन तुका दे रही हो। अब का हो मुन्नू लाल? हाँ मुंशी जी। एमा तो होमवर्क हुआ, कहाँ करे यहाँ? करे ही माँ। कहाँ करे यहाँ? या देखा करे तो ही। चला बैठा, तोहरे कुछ आवत जात नहीं, चला आवत है मुँह उठाए बस। ले पकड़ा अपन बैग वैग। चुन्नू लाल, ओ मुन्नू लाल, होमवर्क दिखावा। अरे काहे इतना कांपत हा? बहुत जड़ात हा मुंशी जी। अरे कपड़ा नहीं पहिर ला, टोपी अकेल लगा के आया, सूटर नहीं रहन का? सूटर धोए डाए रहे घर वाले मुंशी जी, बहुत कांपत है। चला घामे में बैठा। पढ़ौआ ना तो मोछा बनाई। ठीक है, चला बैठा। मुंशी जी साइन कर दे। ले, चला बैठा। मुंशी जी बस्ता में हमरे हेरत हैं। ए मुन्नूलाल। मुंशी जी हमारे कलम चुराए हैं। मुंशी जी हमरे एक कलम है, देख ले, बैगे में हमरे कलम हेरत हैं। तोहरे उपद्रव से बात नहीं होते, काम करे कह दे तो को नहीं होते तू से। मुंशी जी कलम हमार चुराए रहे ना, ये देखत रहे, बस चुराए रहे चुपके। ए चुन्नी मुन्नी यार, पढ़ता लिखता नहीं, चुप्पे चाप बैठ के पढ़ा है, मैं मार मार दे, मैं काज मुंह का काज नहीं, बता दे। मार दे बाबा। हाँ, मार दे भाई, हाँ। हाँ, तो ए छुपिया देवा, छुपिया देवा। हाँ। ये साला चचाता है। चचाता है? ये चचाता है। चचाता है तो चामता। चाम? चामता। यार, जब मुझे, तो वो कहिए मुझे दे, चापा पड़ा। चला, मुंशी जी पढ़ावे जाता है, चला, हम चला पढ़ा, अच्छा। काका, गागा पढ़ाई का। हाँ, मुंशी जी पढ़ाओ। चला पढ़ा। का। का। खा। खा। गा। गा। घा। घा। अंगा। अंगा। चा। चा। छा। छा। जा। जा। ए, सौखीला, ए, पढ़ा, पढ़ा, हाँ, पढ़ा। अरे मुंशी जी, तुम तो गया जा। हम पढ़ावत है, मत जा कि हुआँ तू पढ़ा, जा से जहाज के हुआँ लेके भगा जाता बस्ता है। अरे मुंशी जी, तुम तो का कि जा? अरे तो हम जा से जहाज पढ़ाए। अच्छा मुंशी जी, मैंने कहा जा, छुट्टी हो गया। छुट्टी हो गया। छुट्टी, छुट्टी। हम तो मुंशी जी, हमका सबका छुट्टी दे दे, छुट्टी दे दे, छुट्टी चाहिए। छुट्टी, छुट्टी नहीं। अरे भाई, छुट्टी, छुट्टी चाबा। जी, हमका छुट्टी दे दे। हम कहे छुट्टी होगी, चली मछली मारी, किचला खोद के रख के आए। तू किचला खोद के आया? हाँ, हम आज गोदी खेला। सौफीलाल। हाँ मुंशी जी। क्या पढ़ावा सबका? मुंशी जी रुक जा, पाँच के दस्ताना लगा ली ना। ए, ए छोपिया लेवा। हाँ। ये अपने घर तो हम बदले दे ना, कोई उठा ले का दस्ताना होते। हाँ। साले होते या थोड़े, ना पढ़ावा रे, मुझे तुको मुर्गा बनाइए। क से कंघी। क से कंघी। ख से खमोस। ख से खमोस। ग से गमला। मुंशी जी। हाँ। कौनो पढ़ते ही नहीं आए। का हो पढ़ाऊ चुन्नू मुन्नू? मुंशी जी, नहीं तो काहे खमोस? का हो? हाँ मुंशी जी। खमोस कि ख से खरगोश? ख से खरगोश। ख से खरगोश। ग से गमला। ग से गमला। घ से घड़ी। घ से घड़ी। अंगा। नहाई गंगा। अंगा नहीं तो नंगा। चला मुर्गा बा। ये कहती चला मुर्गा बना, तोरे, तू पढ़ा नहीं पावता। चला। गुरुजी, मछली ना बनाई दे। नहीं, मुर्गा बना। पढ़ाऊ लाल। हाँ मुंशी जी। चला पढ़ावा तू अब सबका। हम नहीं पाए मुंशी जी। हाँ, चला पढ़ावा। मुन्नू लाल बुला ले। चला तू पहले पढ़ावा, वहीं पढ़ाइहैं। देखा चौकीदार जी, हमारे ऊपर गिरे है। सही से पीछे, और पीछे क्या खड़ा है बना? मुंशी जी। हाँ। हाथ नहीं पहुँचा। चला अच्छा, जा बैठ जा, जा बैठ जा, पढ़ा आप सबके साथ है। चला देखा हो, हम पढ़ावे तब तो यहाँ तारीख पढ़त दया। हाँ, हाँ। चला। टकलू। ठ से टकलू। ठ से ठठलू। ठ से ठठलू। अड़िया माने कुछ नहीं। अड़िया माने कुछ नहीं। ता से तू का हो? कब ना दे? मुंशी जी। ए, मुंशी जी, मुंशी जी, चौपिया तो आवत आई, पढ़त नहीं है। ए, चौपी, ए, चौपी। का मुंशी जी? यहाँ पढ़ाई आया है कि सोया आया है? मुंशी जी, हमरे घर में कल नौटंकी रही थी, हम देखे, हमका सोई ज्यादा है, हम चुन्नू मुन्नू पढ़ लिया ना। का चुन्नू मुन्नू? तो हाँ, संती पढ़ ली है का? ये चौपिया तो हमका नहीं बताया, तब तो थी नौटंकी रान तो। तो हाँ, का नौटंकी ज्यादा पढ़ावे के नहीं, पढ़ा नहीं पावत है। मुंशी जी, आप मोबाइल लेके आया है, चौपिया। कल आप जानता है? मोबाइल चुराए के। हमरे किया वो पिलैया के बच्चा नहीं करे है, तो एक निकासा रहा, तो वही के माँ नौटंकी हमरे बाबू करवाए हैं। तो यार, तो भी हमारा दोस्त ना आया, तू हमका बुलाया नहीं, नौटंकी देते। पहले चुप्पे बैठ जा, सही से पढ़ावा, पढ़ लिया, नहीं दे, बैठा दे सब जने नाम काट काट। चलो। पढ़ाओ सही से। पढ़ाओ, पढ़ावा। एक एक अक्षर पढ़ावा, ई बीचे बीचे छोड़ा तो काहे? हम ता दुनू दी अब्बे नहीं तो हम पढ़ाई था, बताओ, बताओ, जा। बताओ। जाओ, हम ता आए, हम वही पढ़ाओ। नहीं तो हम बताओ ना, जो नहीं। अच्छा, ठीक। हाँ। पाते। दुनू दी, का होते पाते? पा से पादा थी। नहीं, अरे, पा से पतंग उड़ावा जाता है। उ वाला, उ वाला, उ वाला। पतंग खेला जाता है। पा से पतंग। पा से पादा। फा से, फा से, गुरु जी, हमका आवत नहीं है भाई। फा से फल। फा से, फा से फल। फा से फल। बा से बागत। बा से बागत। बागत नहीं, बा से बकरी। बकरी। बा से बकरी। बा से बोकरा। दो, दो, मुंशी जी, हम ना पढ़ाओ। ई ऊंचू ऊपर जाता है। मुंशी जी, अपने जौन कहा था वही तो पढ़ा थे, बा से बोकरा। सही से पढ़ा। मुंशी जी, कुछ ऊपर जाता है। और सही से ना पढ़बे तब की तू काम मिलने की आए ले। भा से भूलू। भा से भालू। ना मुंशी जी, हम ना पढ़ाओ, हम कुछ और बता, बता, तब कुछ और पढ़ता है। भा से भालू पढ़ावत हैं। तो भालू कहा थी, भालू जो उनसे जात में भलुआ है। एक बार तू सही से पढ़ा। मा से मामा। मा से मामा मछरी। या गुई हम ना मुंशी जी, मा से मछरी होत कि मामा होत है। तुम भाई जब बस हम ना पढ़ाओ। पहले तू उठा, पहले उठा, पहले उठा जल्दी। नहीं आवा, खड़ा हुआ। गुरु जी, अब मुंशी जी। सही से पढ़ावा नहीं भाई, तू ही ना। ना, मुंशी जी, मैं मुर्गा बना, तेरी मुर्गा पढ़ाओ, नाम के नहीं मुर्गा बना, हाँ। बना मुर्गा। सही से मुर्गा बन। कैसे बने जब मुंशी? जैसे बना रहे ना। कैसे बन जाए टोपी वाला? मुर्गी बन जा, मुर्गी। कैसे बने मैं टोपी वाला? मुर्गी बन जा, मुर्गा ना बन पाओ। जल्दी, जल्दी। खड़ा है। मुर्गा बन। ऐसे नहीं हो। हाँ। चला, हम चुन्नू लाल, तू पढ़ावा। तो मुर्गा था, मुंशी जी, तो मुर्गा। मुंशी जी, मुर्गी हम ना बन, मुर्गा बन बस। चल, अच्छा, बन, मुर्गा बन। मुर्गा कैसे बने जात हो? एक चुन्नू लाल। हैं? कैसे मुर्गा बने जात? अबे हम मुर्गा अत्ते ही मन बनी बे। कैसे बना था? कितने पुती? हम इसे पूछा। मुर्गा बनावा थी। मुन्नू ललवा से पूछा, मुन्नू ललवा जाना था। बता, बता दे यार। बताई? बता। भगोला लावा थी। ओकरे बाद बाजार से चलो, वो मुर्गा ये पूछे थे, पकौड़ा तेल लाग बनावाला। फिर गई मुर्गा। मुर्गा कैसे बने, देखी ना बतावा। मुर्गा इस तरह बना थी, ऐसे। ऐसे, चला। चला चुन्नूलाल, पढ़ावा। गुरुजी, मुंशी जी, मुर्गवा भुखाना, दाना ना डाल द्या। अब भाई, तुहे का दाना डाउब हम? मुंशी जी बहुत ज्यादा हो गया। पढ़ाओ। ए मुंशी। बा से बकरी। बा से बकरी। भा से भट्ठा। भा से भट्ठा। मा से मौसिया। मा से मौसिया। मछरिया? अब फिर का भाई, मछली तो वाली खा। ये मछरी, हाँ, मा से मछरी। मा से मछरी। या से एग। क्या पढ़ा? या से एग। रा से रट्टू। ला से लट्टू। वा से ला से लट्टू की रा से रथ? रा से रथ। रा से रथ। रा से लट्टू। रा से लट्टू। तू बताओ। वा से वाट। मछली। आज बनी मछली। मुंशी जी पढ़त नहीं ना। रखो, वो नहीं। हाँ। बतलाता। मुंशी जी नहीं बतलावत ही। तू का पढ़ाओ, तू पढ़े जा रहे। अरे मुंशी जी नहीं बैठ जाती बस। पढ़ा, पढ़ावा। वा से वाट। वा से what, what. सा से सरसों। सा से सरसों। खा से खटखटाए। खा से खटखटवा। सा से सरौता। सा से सरौती। हा से हरे हरे। हा से हरे। छा से छतरी। छा से छतरी। तिरा से त्रिशूल। त्रिशूल। ग्या से ज्ञानी। ज्ञा खत्म कहानी। होइ गया मुंशी जी। हाँ। सौफी लाल। हाँ मुंशी जी। खड़ा हुआ, बताओ आप सवाल तू। मुंशी जी बार बार हम इनका खड़ा करवावा था, इनका चुन्नू मुन्नू पढ़ाऊ, अरे इनका नहीं खड़ा करौता है, या सोवत है। सब जने से पूछा, पहले तू बतावा। हाँ मुंशी जी, पूछा। मुंशी जी मोबाइल चलावत हैं। मुन्नू लाल सही से रहा तू। मुंशी जी समय देवत रहे, हमका 12 बजे जाए के है। पढ़ाई का करे आवत है? जी ना आवा करा। अरे हम कहे घर में बिगड़ा जा भाई। चला तू बतावा। भारत का पहला प्रधानमंत्री के रहन है? कहो पढ़ाऊ के रहा? अरे बिना बताई। हाँ, बताओ। पंडित जवाहरलाल नेहरू। मुंशी जी पहले जमाना के मेहरारू। मेहरारू नाहन बताओ, मुंशी अबू। ई यार चौकिया तू ऊपर कहे कूदत रहत बे। हाँ। मुंशिया बहुत मारत है। जा तू तो कहे पंडित जवाहरलाल नेहरू तो तू का कहा था पहले जमाना में मेहरारू। क्या यार पढ़ाऊ तो कहा कि पहले जमाना में मेहरारू। तोरे कनवा में थूथ घुसिया हमका लागत है। कौन घुसिया है? हाँ। आज हमने बूढ़ा मस निकरवाओ। चला। हाँ। कौनो पादत आ बहुत गंदा था, छाली आलू तरा। चला ठीक है, खड़ा हुआ, पहले तू सवाल बताओ। मुंशी जी, हमें पूछवा था। हाँ। हाँ, मुंशी जी, हमें बहुत ठंडी लागत यार, आ देते। चला पहले खड़ा हुआ। मुंशी जी, हम का, मुंशी जी कहीं क्या नहीं, तब मुंशी चुन्नी लाल से नहीं पूछता, हम इनका खड़ा करावत आप, आप। सब जने से पूछब ना। चला मुंशी जी पूछा, का पूछता था? ये बतावा, सबसे ज्यादा आलू कहाँ होत है? सबसे ज्यादा आलू कहाँ होत? अरे हाँ यार, हमें बाबू इधर कहा था, हमरे खेतवा में बहुत आलू होत है। मुंशी जी, हमरे खेतवा में बहुत आलू पैदा होत। तोहरे खेतवा में ना है तो बताओ, क्या बारिया में हो? अरे मुंशी जी, तूने पूछा था, कहा था सबसे ज्यादा आलू कहाँ पे? हमें बाबू कहा था कि हमें खेत में बहुत आलू पैदा होत है। सबसे ज्यादा आलू कहाँ पैदा होत? हमारे खेत में सबसे ज्यादा आलू पैदा होत, क्यों तो हमारे उठे क्यों नहीं पैदा होता है? ए यार, सबसे ज्यादा आलू फर्रुखाबाद में होत है। फर्रुखाबाद कहाँ मुंशी जी? हाँ, मुन्नी जी, फरुआ से बोई जात हमरे गउँवा में आलू। चला बैठा। ए, फरुआ नहीं का, कथो तो लातो बोल का। चला बैठा। मुंशी जी, कहा था फर्रुखाबाद में। अरे। मुन्नूलाल। हाँ मुंशी जी। चला आवा, खड़ा हुआ यहाँ। बताओ जी। ई बतावा। हाँ। सबसे पहले ट्रेन कहाँ चली से? सबसे पहले पटरिया पे चली से। पटरिया बताओ ना है, बताओ का पटरिया तो चलबे भाई, सबसे पहले कहाँ चली से? पटरी पे चला तो मुंशी जी। चला बैठा, चला हो जानते जितना पढ़े यहाँ। चुन्नूलाल। हाँ मुंशी जी। चला आवा, बतावा, तुम सवाल बतावा। का बताई मुंशी जी? ये बतावा। हाँ मुंशी। अपने के यहाँ सबसे ज्यादा बारिश कहाँ होत है? यार, कहाँ होत है बारिश यार? मुंशी जी। हाँ। अपने धरतिया पे। धरतिया पे तो होबे करत है, आसमान में नहीं होत है। सबसे ज्यादा कहाँ होत है? सबसे ज्यादा ये धरतिया में तो होत है मुंशी जी। धरती में तो होबे करत है, लेकिन सबसे ज्यादा कहाँ होत है वर्षा? यही गड़ही में मुंशी जी। गड़ही में नहीं तो चला बैठा, गुड्डा में होई। चलाओ, चली आज ऊ खेली। का? चिलई उड़। चल, चल, खेल, चल। आवा, आवा, पढ़ाओ, खेला जाए। आवा, तभी चुन्नीलाल से पूछा था। हाँ, चला। चला, खेला जाए, चला, चला। चिलई उड़। चिलई उड़। मुंशी जी, खेला कहाँ है? चिलई उड़। चिलई उड़। का सो? यहाँ पढ़े आया है कि चिरई उड़ के खेले आया? अरे मुंशी जी, तू पूछे पूछे तो सवाल हम सब कहे का करी बैठ के सब थोड़ी नहीं करी थे। चला चुन्नीलाल। हाँ मुंशी जी। ABCD सुनावा सबको, पढ़ावा। पढ़ावा, पढ़ावा चुन्नीलाल। ए से हियाँ हुआ। ए से हियाँ हुआ। ए से हियाँ हुआ। हियाँ आया हुआ। ये मुंशी जी काहे मारे? पहले डस्टर लिया। गजब बात है। एका मिटावा सब। हाँ मुंशी जी। चला ABCD पढ़ावा सबका। चलो पढ़ाओ। चला पढ़ावा हो चुन्नीलाल। ए से हियाँ हुआ। ए से हियाँ हुआ। B से BIC। B से BIC। C से CC camera. C से CC camera. D से DD। D से DD। E से एलिफेंट। E से एलिफेंट। F से फिश। F से फिश। फिश। G से जहाज। जहाज। H से आई। H से आई। आई। ई का हुआ यार? H से आई होत है। ई का हुआ लिखे यहाँ हो? कहाँ? या। T या। ई आटे आई, आई में लुल्लू। ई या, मैं समझन में नहीं आवत। आटे आई। आई। आई, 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 आई। मुंशी जी देख रहे हैं, आई। आई पढ़ावत है तो यहाँ कहाँ दौड़ावत है? कहाँ है? मुंशी जी कहीं आई तो हम कहे बराबर है, चला दे, कौन दिक्कत में भाई? हमहू कहे चली आओ। चाय खा के पिलावा, हम नहीं पिलावा था, मैं वहाँ जाए गंदा। बुलाए हम का, पढ़ावत रहे। पढ़ा, पढ़ावा। आई। आई। J से जहाज। J से जहाज। K से कमला। K से कमला। कमला, कमला पसंद, खाए वाला हो K से। A से L। A से L? L? ये तो होत है। L? L. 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 M से मामा। M से मामा कहाँ है, कहाँ है मामा, मामा कहाँ है, मामा कहाँ है? मुंशी जी, देख लिया। M से मामा। ए चुन्निया, कहाँ है मामा? मामा कहाँ है? मुंशी जी, देख ला, मामा कहाँ है? मुंशी जी, मामा नहीं आया, हम मामा नहीं तो मामी आए हैं। या माँ आई। तो यार, मांगे, मांगे, तो यार, तुम मामा कहे, मैं मामा आया, मैं बता तुमको बात, बात, तू चाहे से अरे, छुच्चे जो है, हम तुमको पचक, पचक के मारे बात देख ले। तू सही से पढ़ता ना है। हाँ बेटा, पढ़ा। अरे, ला, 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 ला। ई का है? ई का है हो? पढ़ा, पढ़ा ना, मुझे जाने चलाया। मुझे जाने चलाया। तू बोले, तू बोले, तू बोले। ए, शशि। बोले क्या आया? मुंशी जी, यही लावत, यही लावत हो भैया, यही मोबाइल। टाइम पढ़ा नहीं है, मोबाइल लेके। ए, सुन आप, मस्त आवाज है, गधवा। ए, पेला गया ना तू? हाँ, पेला गए, मुंशी के भाई। ये कहीं से गाना तू ये मुंशी जी, कदे पढ़ा ना, हम बैठ जा। पढ़ा जल्दी, जल्दी। ए, पढ़ा, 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 पढ़ा। N से नाना। N से नाना। O से ओपी। O से copy. Copy, copy. P से प्रेग्नेंट। प्रेग्नेंट? ये P से प्रेग्नेंट का हो गया? मुंशी जी, प्रेग्नेंट का? ए, मुंशी जी, का पढ़ावत है? मुंशी जी, का कहा देगा P से? मुंशी जी, का पढ़ावत है? P से पैरेट, तोता, तोता। P से पैरेट। पैरेट। Q से रानी। Q से रानी। ये कहाँ है रानी बे? रानी कहाँ है? ये रानी कहाँ है? एक काम कर। मुंशी जी, देख ले। बैठ जा। चल तुम बैठो, चला। मुंशी जी। तू। चला पढ़ा सब जने। पढ़ाओ, हम पढ़ाओ, पहले पढ़ा देते हो तो सुबेरे सुनब। हम पढ़ाओ, पहले हमका बुलावा था। ए। ए मुंशी जी, ई चौकिया दादा पढ़ाई। हम पढ़ाओ मुंशी जी। क्या पढ़ाओ? और सही से पढ़ाना, बहुत मारा। पढ़ाओ, वहाँ पढ़ा। आई। आई। ला। ला। बियू। बियू। टू। टू। ई का बा? ई का बा पढ़ावत है? मुंशी जी, हमारा प्यारवा कहे रहा, I love you too। कहीं मा आई ला यू। अच्छा, इहे पढ़ावे, इहे पढ़ावे आया। चलो बैठा, यही पढ़ावे आया, बैठा। मुंशी जी, दिन भर गोली खेलिए तो पढ़िए का? मुंशी चला जी। पढ़ा। पढ़ा मुंशी जी। मुंशी जी। ए। हमें कर्जा पड़ गया है। चुप्पे बैठ के पढ़ा। A, A, B, B, C, C, D, D, E, E, F, F। हम पेन चोरी करे ना, हम पेन चोरी करे है ना? हम पेन चोरी करे, पेन चोरावा। अरे मुंशी, हमार पेन चोरी, हमार मुंशी पेन चोराया है, हमार पेन चोराया है। उठ पहले, खड़ा हो। हमार पेन चोराया, पंच जी। खड़ा हो। मुंशी, हमार पेन चोराया। पहले बता, पढ़े आया कि चोरी करे आया? मुंशी जी, हम पेन नहीं चुराए। मुंशी जी, या मुन्नू लाल दूसरे एक बार झरिया होता, हाँ। नहीं मुंशी जी, देखत रहे, चुराए हैं, नहीं इनका। तोरे उपद्रव कूद कूद के भरा है। हैं? हम नहीं चुरा रहे मुंशी जी, देखत रहे। चुप के बैठा, बैठ के पढ़ा। मुंशी जी, चाहे 3 बज गया, छुट्टी जान दे जा। पढ़ला के बाद छुट्टी दी। क्या छुट्टी? हाँ। ताब बे तो पिए, ताब बे तो, ताब बे तो पिए, मैं तो पिए होता है। वो यार रोवत है। मैं तो पिए होता है, बे चुप दे, ए, चुप दे, चुप दे, तू रहुआ लुल्लू खो, लुल्लू। ए, चुप दे, तो पिए, तू कर दे। सारे को चला, चले के, हम जाते हैं, हम ना पड़े जाते हैं, हम जाते हैं। चला जा घरे, सुबेरे आया। चल, चला, मोती, चली, भाग चली। चला, हम ना पड़े जाते हैं। जा। जाते हैं हम। चला, हम ए, कब है? हाँ? तू कहाँ गया? चुन्नी ललवा, ई साला तो हमको मरवाए, आज एक हम पटका भाई रास्ता में। आज मारा दी रास्ता में, तो मारा दी। चल बे, चुन्नी ललवा, हियाँ। साले तो उल्टा सीधा पढ़ावा थे, हमका पढ़वावत रहा ना। बस साले के हियाँ, बस साले हियाँ। चल, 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 चल। ये मुन्नू लाला, हमका मारिस, खूब मारिस है चुन्नू ललवा। ओ, पढ़ौआ मारिस है, पढ़ौआ मारिस है।